का बताई, इतना दिमाग खराब होत है। बाबू आएन, हमरे देखाने न, पता कहाँ चला गएन। खाना बनाई के रखा था, यहाँ खाई लेतेन। हम तैयार है कहूँ जाई बरे, उनकर पता ही नाहीं है। हाँ? लागत है बाबू पाहिब गा हैं। चली देखी पाहिब तब उनका वहीं बताई थे। खाना खाई टाइम होए तब, जब देखा तबे भगा रहा थे। खाए पिए के जून नाहीं होत है, खाना खाई जाए कि ना खाई जाए, बना है खाना। जाई देखी पाहिब तब नहीं जाए। का बताई, जब से सीमा के मम्मी खतम होइ गई, तब से हम अकेलपन बितावत हई, अकेले रहत हई। अउहू के बियाह गवन कइ दिन, जौने घरे रखते सारे कइ दिन, उहू के हियाँ हमरे बिटियो के रहाइस नाहीं न। हमें लागत बाटे कि हमें कुछ अलगे कदम उठावे के पड़े। जब न रहे दिहे तो चलते ही हम दहेज प्रथा पे का लिखाई देबे। कम से कम सारे उहे तो पीड़ित रहें, अगर हम पीड़ित हैं तो उनहू पीड़ित रहें। सुख से हम इनका हम रहे न देबे जिंदगी में। एक ठे बिटिया आज हमार न होत न, तो हम दानो पानी न पाइत, और अब सुख से रहत नाहीं न, तो हम हियाँ कितना सुखी रहबे, कितना दुखी रहबे। कुल दुखे दुख हमका भरा बा। अरे उहे भले से रहत होत न, तो हमें कौनो तकलीफ ना रही, कैसो न कैसो हम अकेले बिताइन लेत। बबुआ यहाँ बैठा है। चली देखी कहे बरे बैठा है, बड़ा। अरे भगवान। का बाबू? का बिटिया? तू काहे हियाँ बैठा है टेटाई के? का करी, कुछ समझ ना आवत बा हमरे। हम खाना बनाई घरे लखत हई, हम तनी देखे बाबू आवत हैं, खाना निकाल देखत हई, बाबू के देखते ही पता ही नाहीं है। अहिया न लीपा जाता न पोता, तू ही कचरा मारी बैठा है। कितना तू टेंशन लेता बाबू इतना? अरे अब कुल टेंशन है बा, जब से तहार अम्मी खतम भई तब से अब आपन तो टेंशन टेंशन है बा, तोहरो टेंशन ही खूब बड़ी परा बा। ए बाबू, हमार टेंशन न ल, हम जब तक रहा तोहरे देहड़ी पे तब तक हम तोका बनाउब खियब बाबू, काहे तू टेंशन लेता? चला तू खाना पानी खा। अरे कबले बनौबू खियबू हमका? तो अगर तोहका सुख न मिले तो हमरे बनाए खाए का मतलब है? बाबू मेरे पीछे टेंशन ना लेवा करा, हम अपन ऐसे पेट जियाई लेबै। तू अपन सही से रहा, तू खा रहा बस। बिटिया कहा तू ना, ये सारे एकदम बहि गहा, निकम्मा होइ गहा। और तोहार तो हम बियाह गौन अंते कइ दे, तन हमको ऊपर दहेज प्रथा लगवा दे। ए बाबू, उन्हन पीछे छोड़ दे दुनिया टेंशन। हम अही न तोहार सेवा पानी बाबू हम बराबर करब। तू खा पिए आराम से रहा, खटिया बैठे रहा बस। अरे अब हमार खा पियब कबले देखबू अकेले, अब तोहरा तो घर बसई चाहे कहूँ। ए बाबू, जब ओकरे समय में नहीं आवत है, तो आज छोड़े रहता है, ओकरे समय में होते कि बाप हमार अकेला है, हाँ, के बनवे खियाए, उहो दे जरूर नाती नहीं रहते, चली रही। हम तो चाहते रहे सारे आवा, तू दमदुआ यहीं रहत, और तू रहतू, के और सहारा बाटे, सब कुछ तोहरे तो आई सब। बतिया सही कहता बाबू, मुला ओकरे दिमाग नाहीं है बाबू, अपने माई बाप कहा करत है। तो कह तू बिटिया ना, हम तोहार दूसर बियाह कइ दे, तू ही आज रहते अपन खाई पी जात। नहीं बाबू, हम बियाह शादी न करब बाबू, जब तक तू जीबा तब तक तोहरे डेहरी पर रहब, बनाउब, खियाउब, नहवाउब, धोआउब, सब कुछ करब बाबू। अरे हम ना रहबे तब का करबू तू? तब रहब बाबू, ऐसे ही परी रहब, हमहू मर जाब बाबू, और का करब? नाही, तोहार बियाह करब जरूरी है बिटिया, तोहार बियाह हो जाए, जान ले हम 10 साल और जी लेबै। नाही बाबू, हम बियाह शादी अब कहूँ न करब दूसरे साथे। जवन रहेन वही हमार रहेन भगवान। ठीक है बाबू, हम अब दूसरे दरे बियाह शादी करे न जब हमारी इहू से गत होई का पता। नहीं बतिया बिटिया, इहो सही कहा दिया। बाबू, तोहरे साथे हमार जिंदगी बीत जाए, तो का बनाऊ खिया, का सेवा पानी के दे, बहू हम निपटार हो जाबे। चला ठीक है, अब का तू वही भाई अरवा कह दे, के जान सारे कुछ सुधर ही जाते हैं। बतिया सही कहा था बाबू। तो सुधर बाबू, हम काम लगाई, हम घरे जाब रहबै, अगर FIR कह दे, कुछ कह दे, कहीं लिखाई पढ़ाई देन, अब कौन मुँह लगाई के आई है, यहाँ रहत गया है। ऐसा है बाबू, उन्हन पीछे छोड़, तू दुनिया टेंशन सारा छोड़ के तू अपन आराम से खा पिए रहा बस। चला ठीक है बिटिया, जब कहा थिया हम ये मान के रहत है। आ चला यहाँ कचरा में ना बैठा करा बाबू, चला खाना निकाले, खाना खा, उठा। इतनी टेंशन जा, माई हमार मरी, हमार बाबू बहुत टेंशन में रहा थे। का बताई, कब से ढूंढत ही, कब घरे में ढूंढे, अगवारे ढूंढे, पछवारे ढूंढे, ना मालूम कहाँ सीमवा चली गई। हमका लागत पाही वाले घरे गए का, अब पाही वाले घरे के लेके जाए, हो सकत ओकर बाप न हो, नहीं बड़ी चीज पाए हो, कहूँ भेटाए के। जात है देखे पाही वाले घरे को बैठ जाती। चला बाबू। काका राम राम। जय राम भैया, जय राम। काका हो। हाँ। तोरे खेतवा में ना बुढ़िया की कुल मटरिया मटरिया उचारत बा। कहाँ? अगवा देखा। वो है, जा, जा। हाँ, देखा काका, वो कहती बा। हाँ, देखा, देखा। हाँ। अरे बाबू, हाँ। चला भाई, आए खेत में जाके पहले खाना खा ले, तब आया खेत में जाया। बाबू, हाँ। जानता है? हाँ, बताओ। जाई काकी तू से अचार लेता ही, तू खाना निकाले, तू खात रह, मामा कहीं। अरे आज बच्ची भी बाद में ले आए। अरे आए बाबू, जाई लेता ही, तनी सचरवा रे ना ज्यादा खवाई जाए तो। चला ठीक बा, जल्दी आओ लेकिन, हाँ, हाँ? तू खात रह, मामा भी धान निकले। जाए अपने बाबू चूतिया बना ले, अब हल्दी जाई मिल ले पगला से बने। चला ठीक है। आवत काहे नाहीं भगवान, काहे तुरंत ही आवत ही। बपवा के पाए गया, हमेशा ओकर पीछे लगी रहत। भगवान जब तक आए जाए, तब तक हमार जुगाड़े न बने, का बताई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे, अरे, आवत बा, आवत बा। जा। यहाँ काहे चिचियाता है? का करी, तोहरे चक्कर में जानती है। कहाँ चली? चल सरसैया में। अरे माँ, हाँ। अभी हमार घर ही है। हाँ। चला हमरे पाही पे। पाही पे? हाँ। चल फिर जल्दी चल। के बोलबो ना करे, खेती बाड़ी में सब देख ली, जंग हल्ला हो जाए। ना, चल। चला हमरे बाबू भाई खाना खा। चल, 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 चल। चलो। यही हमार घर है। इधर कुल खुला है रे। खुला है रे, ताला तोड़ते हैं, हमें चली अंदरवा। अरे, हमार बाबू जान जाई त ताला तोड़ डाला। नवा ताला लिया लगा दिया, चाबी अरे, हमें लगी रहे चोरी। ये सही खतरे वाला सब कुछ है। ये जल्दी के हो गई नहीं, तो है ही नहीं है। अरे हाँ, पागल के हुआ आए तो। केहू ना आई, हमार घर आटे, जे आबो करे ना, कदे रिश्तेदार है, ठीक है? तब तो ठीक है। हाँ, बताई दे। बाबू मेरे खाना खा लेंगे। भाई, ये अपने घर में दिया के तो, हाँ, बात है यहाँ की। हाँ, कौन बात है, कौन दे दिया है यहाँ? बता, एक बात बताई? हाँ। एक बात बताई का, बता देबू का? ये तो सुन, हमार शादी उदी भई है, हम तोरे साथे रह ना पाओ, ठीक है? शादी भई आज कब हम तोहरे बरे जी ना पाऊ। जी ना पाऊ, अब गाँव में बेइज्जती बुराई होई, कहिया फलानी शादी भई रही ही, और बतावा, उससे प्यार करे भाग के करे सारे। चाहे जितना हो, हम सब झेल ले, बिना तोहरे हम ना जी पाऊ, ना जी पाऊ, ना जी पाऊ। हम ना करा तोरे साथ। कैसे ना करबू? पहले सुना। हाँ। जितना संपत्ति है मेरे बाप का, हाँ। सब तोहरा ही आटे। हम मतलब बियाह तो हम तोरे संपत्ति के लालच बियाह तोसे ना करती, तोहका हमका चाही, तोहका। खाली तोहू हमका मिल जा, बहुत हम तोहर संपत्ति फपकत्ती हमका ना चाही। चला ठीक है। तोरे साथे हम चला, मुला तू कि ना चलबू? हाँ, चलब। कब? अच्छा, तब हाँ। हमार माई बाप तोका लिखा दिन जेल चला जाओ, तब का करबा तू? आज जेल होई, कल बेल होई, परसों से ऊ है खेल होई। अरे सुना, हाँ। हमार बाबू खाना खात रहे। हाँ। ठीक है, अभी यही में हम अचारे बहाना आए हैं। हाँ। हमसे तो से बिना हुए मिले। हाँ, तो आज मिली नहीं क्या? हाँ, अभी मेरे हम अगुवाई बचा अरे, ते इतना मौका देता है, फिर ही लागे की। चल फिर जल्दी, हाँ। ऐसे करबा ना, हम पकड़ाई जाबा के भाई जाए। पागल है, आँखी का नौछा हमारे बैठी का बिछा लेते ही तोरे पास वो का ओढ़ लेता है। दहिजर नाती, ये ओढ़ले पे लिया यही है। तब का? क्यों जानी न पाए, उन्हें सोची उन्हें कुड़ो वो खेला था। बड़ा धूप होइ गया है, बस जाए के बड़ा दूर बाटे, का कीन जाए जौन है। केहू देखातो नहीं ना गाड़ी मोटर की कहीं बैठी चला जाई। चली छहाई ले का तनी के। हाँ भाई, बहुत दूर में केहू अउतो नहीं, चलते ही छहाए, कौनो आई तो भी इशारा करके बैठ के। चलो। अरे राम रे। अरे छोड़, छोड़, छोड़। आवा, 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 आवा। अरे यार, पकड़, पकड़। हाँ, तो आवा ना। आवा, पागल है। ई का करता है रे तो ना? हाँ? हट, हट। अभी का करता है रे? कुछ नहीं। कुछ नहीं। अरे कुछ नहीं कर रही थी मैं। का रे? कहिया का करता है? हाँ? अरे, आए हैं रिश्तेदार हैं, कहाँ से वाला रहा, रिश्ते वाला रहा, फिर और का कर रही? रिश्तेदार हैं तो रिश्तेदार का लाइक बोला रहती है, ओढ़ के। अरे, हमारे घर ससुरे का है ना। तोरे ससुरे का है? हाँ। अब भाई चलता है, काका से बताई थी। अब भाई काका से बताई थी, तोरे ससुरे का है कि तोरे कहाँ का है, सब पता हाँ, हाँ, जा बता, जा। अपने बाबू के, जब बाबू नहीं ना आए, बैठ बतलात रहे, समझा? अच्छा, अच्छा, हाँ। चल, चल। हाँ, चला। चल, हाँ, चल। चला। सिमवा गया अचार ले अबे तक आए ना, हम खाना वाना खाए के आके बैठू गए। अब पता का करी, अचारवा लाई के नहीं, जब हम खाए के न पाउब तो। चला ठीक बा, के जाना उतिन होए, चलते आराम कर लेब तब ले तुर के। अरे राम रे। अरे हम कहे काका राम राम। राम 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 भैया, भले हैं? हाँ भले है, और बताओ। सब ठीक ठाक है। ठीक है चाहिए। और का होता? सब बढ़िया बा भैया। बढ़िया चाहिए। इतने बेर तो ये भोजन वोजन होइ गया? हाँ, अब खा के बैठे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। ये पीरा सीरा कटाई चलत गया। हाँ, हाँ, हाँ। ये बताओ। हाँ। जैसे अब केरी माहौल केकर बनता है, तो समझ में आवत है? समाज में भाई देखा, प्रधानी उरधानी पता ही नहीं ना, कहबे जौन छोट छोट सुकान रही ना, हाँ, हाँ। प्रत्याशी लोग, हाँ। सब जौन मुर्गा दारू खियाओ पियाओ रही ना, हाँ, हाँ, हाँ। अब सब पीछे हट गए हैं। पता लागे 6 महीना और जाए बा। हाँ, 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 हाँ। हैं? तो सब पीछे हट गए हैं। लेकिन अब तो बस्ता जमा हो वाला है ना? बस्ता जमा होए, लेकिन चुनाव न होए, हाँ। बस्तवा जमा हो जाए। हाँ। प्रशासक लाग जाइए, एडीओ पंचायत जौन है। उनके देख रेख में काम हो, देख रेख का ये कमीशन बढ़ जाए एक चीज है काका। हाँ। एका आप माना चाहे न माना, वैसे हमार जहाँ तक गेस बाटे, अनुमान, हाँ, हाँ, ना, अबकी होइ सकत है कि जान रामदेव निकल जाएंगे। उम्मीद। देखा। हाँ, उम्मीद जहाँ तक हमार। हाँ, चर्चा है। चर्चा है, हाँ। चर्चा है। चर्चा है, लेकिन अब रामदेव वोटवा जार चलत ले ना। हाँ। अब कितना माहिर ये यहाँ, हाँ, वोट मांगे में। हाँ। अब कितना माहिर लेकिन के क्वालिटी तो है रामदेव के अंदर। ये क्वालिटी है, लेकिन जो राजनीति का खिलाड़ी होता है ना, हाँ, ये जाने लग 3 दिन में पासा इधर उधर कर देते हैं। लेकिन व्यवहार कुशल है ना रामदेव। नहीं, 5 साल टिका हाँ गाँव में, मेहनत करता हाँ। आदमी कुल उहे ना देखत जे समाज में जुड़ा रहत है के, ओके कदर जानत है के। पब्लिक पागल ना हो, अब केहू के ठेकेदारी ना है, अब कौन हमरे कहे उनका वोट दे देंगे। हाँ, हाँ। अपने सोच विचार के आदमी देत है के। सही। इहे सब बात बा, लेकिन एक चीज बा। ए, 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 ए! अरे, ठीक होला। का करबा काका, जाना? देश को लखा सारे। ऐसे बहरा। नहीं मानते जौन है, चल, चल बताई। चल। चल भाई। काका। कुछ नहीं बाबू, झूठे के पहले तो चुप रहा। तो हम लिए क्या होता हूँ? काका, हुआँ तोहरे पाही पे एक करिया करिया लौंडा सार आए रहा है। बतावा, उल्टा सीधा बतलात रहन, दुन्नो ओढ़नी ओढ़े रहन है। जे रास्ता का आवत जात बा, खराब लागत बा, हमका देखे तो हम गए जो रहे डांटे तो उ साला भाग गवा है कि लौंडा। इनका हमका अच्छा चला काका के लगे ले चली तोहका बताई। नहीं बाबू, कुछ बात नहीं है, झूठा ही कहत हैं, कलंक लगावत हैं। एक ही बेटहना रहन बेचारा, पूछे लाग रास्ता, वही हम बतावे लाग तो उहू बेचारे खूब मारेन, हमहू खूब मारेन। ना, ये झूठे पूरी लगावत हैं। हमार बिटिया है, दिमाग खराब ना किया। हमार बियाह शादी बा, हम ये करब। तो वही घरे के मान सम्मान इज्जत जो है, ये हिसाब से गांव देश के बताउतो है, तू कहा था कि हमार बिटिया ऐसा नहीं ना। कौन हाल के आए? ऐसा चाहे लड़का? सब बात झूठ कहत हैं, यहाँ आके झगड़ा लगवावत हैं। देखत है यार भैया। वो रास्ता पूछत रहन बाबू, तो वो खूब मारे, हम खूब मारे। काहे मारे हमारे बिटिया का? इनका नहीं मारे, वही सारे के मारे है, ये तो नाटक। भाग जा यहाँ से। ए, भाग जा। एक तो तोहार इज्जत फिज्जत के मामला है, ओका बताओ तो दबावे चाहते, तू आई यहाँ हमसे झगड़ा करे। हमार बिटिया सुनाए ने कबो? ये सुनाए ने, एक दिन जब भोगबे ना, तब तोहरे खुद समझ में आई। हमका भोगे दा, जा, हाँ। जा। गरे बाबू, अच्छाई करे, तोहरे लिए बुराई होत बाटे। बेचारा पूछे ला रास्ता। पूछ के रहे अचार मांगे। पूछ के करे है? पूछ के रहे अचार। पूछ के गई रही तो पूछ के वो आई रहा करी, वो लौंडवा। कौन करिया? तोहार इज्जत ढाकत है तो हमसे झगड़ा करता है? ओका मारे लागन फालतू गई, आज हियां झगड़ा लगवावत है। एक दिन काका तू खुदे भोगबे, बात आज नाई मानत है ना, एक दिन अउबे कहबे तू भैया बात सही कहत रहे। ले हमार का, हम छोड़ देते गाँव देश की इज्जत बचावे के लिए, हमहू चला गए, नहीं हमार का पड़ी रही, जा हम जाते ही। चला ठीक बा, हम निगाह मारब, जा। हाँ, जा निगाह मारब। जबरदस्ती मराई लागन तही जरूर नाती बाबू, हम चाची के यहाँ से लइका रहे अचार, आई देखे सोसी बता, पूछत रहन रास्ता कब जाई बरे। हाँ। वही हम बतावे लग, मौका बेचारे खूब मारन, हमहू मारन दे जरूर नाती यहाँ रे। चला ठीक है, इनका बताई दे, हम घबराए ना। लड़ाऊ, लड़ाऊ। कौनो बात नहीं ना। अब तू ये इज्जत लेता है। फालतू हरी भरी अचार फचार आने न जाओ करे घरे में से, हम जो कुछ होए, हम बाबू, हमार बियाह शादी बा, हम ऐसे करब भाई। नहीं, नहीं। तू कहत रहन ते करे, हम करे हैं। नहीं, अब इसको पाए। अच्छा, काका, चल। चला, जयराम, चल, चला। ठीक। चला घरे। ठीक है बाबू। जा। अच्छा खासा जुगाड़ बना साला, पता नाहीं कहाँ से मोनचवा सारा आई है। अच्छा करे जा, आवत कहीं। हमका कहे अउबे न करबू तू आज। आऊ, कैसे ना आऊ? हाँ। जानू, दहिजरा के नाती बहुत हरामी रहन। कहाँ के रहा सार छुट्टू साँड़े की नाई मोट के भैंस है। अरे, हमरे गाँव में रहन दहिजरा के नाती, मेरे बाबू सबको तो हरा बताए तो ना तुम्हारे बाबू हरे से? बाबू हरे से हमरे बताए, हमार बाबू हमका बिगड़ रहन। हाँ। हाँ, लेकिन तोसे मिले यार, हमार जीव नाई लागत रहन तोहरे बदे। हमका लई चला अपने घरे रखा। अरे यार, ऐसे कैसे लई चली घरे, तोहका लई चल के हम रख देई? हमको ना जाने की, हमका तो अपने घरे रख। सोचत हमहू है कब से ना तुम्हारे हाथे से पूरी दौलत से चल जा। हाँ। जवन पूरा हमरे माई बाबू के पूरा धना है, तोहरा ही होई के हमके लिए जरूरत है। अरे यार, लिया चले वाली बतिया तोहार ठीक है, तोहरे माई बाप का धना ठीक बा, लेकिन सारे छोटू साँड़ बीच में हम कहाँ से आ जात ही? सही दहिजरा नाती बहुत हरामी है, अपने सब प्यारा इतना, इतना दूर हाथ पैसा न का करी, बहुत हरामी, हमार बाबू बहुत डांटे हमका। एक काम करब, हुआँ ना होई पास, यहीं आपन सब लहान बैठा ले जान, यहाँ से। हाँ, ऐसे तुम बैठ जाते हैं। हाँ यार, नहीं तो जानता था भाई। ये क्यों नहीं आए? ये आपके आए थे, हमारी तकलीफ से आए। लगे रहो, लगे रहो, लगे रहो। क्या, क्या, क्या? अरे जा के यार, घरे कहीं की ना जा, तब ना बताए, गाड़ी हड़का यार। बाबू बताई दे फिर हमार बाबू। चुप रहा तू, बाबू न माई, वो बाबू माई के लगे जाए, खुद घरे कहीं की जाता, आवा पहले, अब बस हम बाकी रहा, चुप रहा, हम ना कर, हम ना कर। का होता? ये जमाना आ गया है, शर्म नाम की चीजें नहीं, वही लड़की है तो यार हमका लागत है। क्यों रे? रुको, तो आदमी सही कहत रहा, अगर लड़की गंदी बाटे, वो आदमी सही कहत रहा, मौजगा मौजूद रहे, तब ओका बेचारे का हड़कावत है ना, आई गजब रोवत रही, आंसू बहाई बहाई, बा। रुकी रहत, बतावत ही। ये लखा? ये फिर लखा मोटका था। अरे ओकर टेंशन जिन ला। ओका अपने बाबू डटवाए खूब। मेरे बाबू मारे दे, कोनो टेंशन ना है। अरे तब तो राजा अपना संगे अल्लाह नहीं भाई। देखा, जब तोसे मिले यार, तब कौनो कौनो तई नखरे बतावत रहत हमेशा। केहू ना देखा, वो चला जा, वो उसी मतलब में जब खाते तो अपने बाबू डटवा दे, तब का टेंशन लेते। अरे कवा। और ये वो कर छोड़ यार, मैं तो हूँ। ज्यादा नहीं लेते। पटल भाई, जाता घूमे का? घूमे का, कुल मिला के वहाँ दिन सही कहत रहा है। का हो? जाना, वो, अरे इनका जौन अफेयर चलत बाटे, और का? अरे, वो दिन तो कहत रहे, अब हमसे झगड़ा करे लागेन, बतावा। अरे भैया, गाँव का काका दादा हैं। अब आ जाओ, आ जाओ, हम देखे हैं। ये हरे बाटे कहूँ देखा? अरे, का बताई भाई, फिर कहा तो मनबे ना। हाँ, बताओ, बताओ। वाह, खेतवा के वक्त की तय की हुई मेड़वे तो बाटे न। चल, चल। अब हमसे का मतलब है? चलो, अब चलो। मन बा ना भैया जमाना है। नहीं, चल। हाँ? चला, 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 चला। चलो। आओ, आओ। तो जा, देखा था तू हमेशा खाता तू हट जा, हट जा, हट जा। हाँ, देखा, देखा। वो हमारा ही लिया के तो कहू हट जा, हट जा, हियाँ लिया के तो हट जा, हट जा। अच्छा, आवा। हाँ, तब कहती है, हमेशा जब ना, तब कहत रहा तू हट जा, हट जा, हट जा, हट जा। हमेशा हट जा, हट जा कहत रहा। भाई, होत बा। का होत भाई? तै का करते रे ये? देखा ना? सही कहा तेरा भाई होत। रुक, रुक। उठ, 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 खड़ा हो। खड़ा हो, खड़ा हो। उठ, उठ। मार सारे, और मार सारे। और मार सारे। Run.